अरे ओ चच्ची, ओ चच्ची, की कर रही हो? 14 फरवरी को वैलेंटाइन डे है, सुन रहे हैं? यहाँ ठंडी से गांड फटी पड़ी है साला, इतनी ठंडी है कि पूछो ना। प्रयागराज में। Oh my God! ठंडी पड़ी है, तुमको 14 फरवरी का लगा है, बेवकूफ ही हो का एकदम से, हैं? समझ में नहीं आ रहा है तुमका? अरे हाँ चच्ची, बात तो तुम सही कही रही हो, हमरी तो समझ में ही नहीं आ रहा है। ठंडी ससुरी हर बार खिचड़ी के समय समाप्त हो जाती थी, इस बार इतना क्यों पड़ रही है? हमको ये बात नहीं समझ में आ रहा है, कुछ जरूर न जरूर गड़बड़ है। तब तुम कान नहीं बांधी हो रे, तुमको नहीं समझ में आ रहा है का? हाँ, कुछ तो समझ में आना चाहिए ना, कान उन बांध के रखना चाहिए ना, ठंडी घुस जाएगा ना तो सारा चीज समझ में आ जाएगा, बकलोली नहीं तो। हम तो 14 फरवरी का इंतजार कर रहे हैं, उसी में खोए हुए हैं, कब जल्दी से आए, कब मैं एक शाम प्रेम बाँट लूँ अपने महाशय से। ठंडी गई तेल लेने, इतनी ठंडी तो आती जाती रहती है। जब ठंडी मार देई ना, तब तोका समझ में आई। जब हॉस्पिटल जइबो और चार छह ठी सुई अगवाड़े पछवाड़े लगी, तब तो समझ में तुमका आई जाई। बदतमीज नहीं तो, अभी कल की लड़की हो ना, इसलिए नहीं समझ में आ रहा है। हमको तो 40 साल हो गए ऐसी ठंडियाँ देखते देखते, दिमाग खराब हो ही जाता है। अरे हमको बकलोली ना बोला करो रे चच्ची, तुमका समझ रहे हैं कुछ तभी तुमसे पूछ रहे हैं, तुम हमका बकलोली बोले जाए रही हो, तुम्हारी कुछ समझ में नहीं आई रहा है का? हाँ? इलाहाबादी हो तो कुछ भी बक के जाओगी, हम भी कानपुरिया हैं, कान उखाड़ के मारेंगे तो दिमाग शुद्ध हो जाएगा। रात बकलोली कहीं की, तेरे समझ में नइखे आइगा, तब तुमको ठंडी लगेगा ना, तब समझ में आइगा। रखो।